नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइज, मैं प्रिया सिंह, आप सबका स्वागत करती हूँ अपने चैनल पे। तो गाइज, कैसे हैं, कमेंट में ज़रूर बताइएगा। तो आज का सीन है प्याज चोर मेहरारू। आज हम प्याज चोर अभी मजा आएगा ना भिड़ू। तो गाइज, हमारे ब्लॉग में ऐसे बने रहिएगा, हमारा ब्लॉग देखिएगा कैसे लग रहा है, कैसे नहीं। तो गाइज, कमेंट में ज़रूर बताइएगा कि ब्लॉग अच्छा लगता है कि नहीं अच्छा लगता है। फिर भी मतलब जितना कोशिश होता है हमसे, हम करते हैं। जानते हैं? हाँ। जल्दी करा भाई साहब, अब वही बाजार में जगह मिले ना तो पियाजी बेरन बिचाए ना ठेला पे खड़े खड़े। हम तो कहत हैं। हाँ। आज बाजारे में चले के ना है। बाजारे में ना चले क्या है? नाही, आज गाँव में बेची आए। अरे पागल है का यार, बाजारे में चलबे तो गाँव में बिचाई? कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। अब गाँव गाँव चलबा, सब गाँव गाँव वाले ना, जौन लड़के सारे रहते हैं ना, हाँ। बाजारे में जाए खातिर आदियात नहीं है सब मारे। हाँ। चला गाँव गाँव बेची आए, हाँ। फिर से डांस करा, गाय गाय के। गाय के फिर से करा, पोटू। वाओ, नाइस यार। चला गाँव गाँव बेचिया, ये बेहनिया 25 रुपये दे गया, सब ले लेंगे। अरे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। अरे तू चला, हम बाटिनिया साथ है। हाँ। कहा थोड़ा सा माटी चपोड़ दे रहे हैं। पागल हो गल है का यार, किसान कितना घाटा लागे राजू, 25 रुपये किलो देबे, ओकरे बाद माटी लपेट के देबा। चला, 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 चला। तू चलावा, हम ठेल दे, चला। देखो गाइस, कितना घपला करत है ना। कौन में चलबे तब पहले? कौन से लिया है? मतलब माटी चला भाई, हम ना जाए, हम तो बाजारे कहा। नासिक वाली बड़की वाली। तो भाई ये हरे सीन देखा पहले। सीन हुआ, यहाँ का कंप्लीट हो गया, रास्ते का सीन कंप्लीट। कंप्लीट हो गई यार, ब्लॉग खत्म हो गया इसे। लहसुन कहाँ बे यार, लहसुन बोलावा था। गजब टोपी बाज आदमी। तू बिगड़ गया है ना? लहसुन कहाँ बे यार, तू बोलावा। लहसुन कहाँ बे यार, जोड़े खातिर मजा लेता है। खेतवा में। अरे तब ये खरीदे खेतों तू देबे, नहीं चलबे देबे खेतों में छोड़ के, काहे भड़का तो चला चलावा। जवन बा वो चल रहा। मनमा, चलिए। नहीं, कुल तो मजा है। रेडी? लहसुन कहाँ बाटे यार? हाँ? खेतवा में। खेतवा में बाटे तो खेतवा में लगे देबे। भड़का दे, भड़का दे। जवन बाटे वो बेचा बस। वही बेचा, वही बेचा। ये पियाज बेरल ला, नासिक वाली पियाज, गोलका, मोटका, हरियरका पेड़ वाला। खेते में होए बाल बड़ा बड़ा होए, चाहे सब्जी में तड़का तो चाहे मुर्गा में, चाहे मछली में। ये बिना जोते लगावा, बिना पानी के होए, भूसा डाल खुआवा। ई बताओ तो। हाँ, बोलो। बेहनिया कितना लेवे थे पीस के वाले? बेहनिया? हाँ। 20 किलो। 20 किलो? हाँ। उतना ज्यादा ना हो जाए? ज्यादा ना हो, उतना खेतवा यार 20 किलो खाते। अरे, 20 किलो? हाँ, 20 किलो। अरे मोरे माई रे। का भा? हमरे लगे 150 रुपये के बटवाई के है। कैसा लगा मेरा मजाक? हाँ, 150 रुपये, 20 किलो बेहनिया। 20 किलो, 20, हमरे पास 150 रुपया है। उतने में 20 किलो बेहनिया कहाँ से आए? 20 किलो कैसे न लेबै बेहनी? सीन देखत हैं मोटू दादा। हाँ, निकाल लेगा। तोरे चलते आज कमात होता ना, तो दू पैसा ढंग के ना होत हमई। अब हमार लेग पीसो खाए के मन कहत है। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। लेग पीस ले, हम कुछ समझे न पावत है। का भौजी, ये दिन पेड़ है, सॉरी, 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 इंडोनेशियन प्याज, थोड़ा किनारे साइड पे आवा। अब भौजी, इंडोनेशियन प्याज है। इंडोनेशियन बेरन। अच्छा, इंडोनेशियन बेरन। कई किलो चाही भौजी, कई किलो चाही? नंबर 1 बेरन है। हाँ। कैसे पड़े बेरनिया? ई पड़े भौजी, बहुत महंगा है। बहुत महंगा है, कितना है? ओ, तोहार बात है भौजी, वैसे से बेची 50 रुपये में। लेकिन लेडीज वेडीज थोड़ा छूट है। 40 रुपये में। और कम में नहीं आए हो? 40 रुपये कम कर दे तो। आशीर्वाद भौजी। बैगन। बात ऐसा है कि इंडोनेशिया से हमसे एकर बिया लई आई था। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास। जाए खातिर कितने शानदार विचार रखते हैं। ये करा, वो करा, फ्लाइट टिकट बुक करा, ये करा, वो करा, दुनिया भर के। यही जान हमका से कि 1.5-2 लाख रुपये खर्चा हो गया था, आवे जाए में बेरन लई आओ। हाँ, सही कहा। बेरन ना आए, बिया लई आओ। अच्छा, ये बतावा कि पड़े कितना, कैसे? पड़े? हाँ। पड़े, तू कहत हो? हाँ। अब्बे इतना मोटा है। हाँ। जहाँ खेते में का लगावे के ना है, ना गोड़े के, ना सींचे के, ना भरे के, ना गिरा, कुछ ना करे। तब हो? ऐसे, ऐसे बहाई जाए, फिर ऐसे एक हाथ दूर बहाए, फिर एक हाथ दूर ऐसे बहाई जाए। खेते में बहाए, बंजर तो बंजर। आवाज आए तो भाई एक टमाटर खींच मारब ना। मतलब बंजर जमीन में अगर ऐसे बहाए देतो भौजी, ना पानी देख, ना कुछ देख, जितना ही तेज घाम होए, उतना ही बड़ी बड़ी पियाज पर ये जान ले, कौनो कौनो आधा किलो ने, कौनो कौनो पवा किलो हो जाता। क्यों रे? पवा किलो मतलब समझता हूँ? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये 1 किलो में एक पौवा। हाँ, एक पौवा। हाँ। सुना, सुना, बतावा तो बहुत बढ़िया है। हाँ। जैसे बतावा था वैसे तो हाँ, हम बेची थी, हम बेची थी। वो हमारा हुआ है, हेल्पर है। हेल्पर बना देबे बे, हेल्पर बना देबे। ओकर ही काम करे। अच्छा, उनकर ही काम करते। लेकिन हमका तो दोनों जने बड़ा मस्त लागत है, सही बतावत है। 30 रुपये, 30 रुपये। हाँ? 30 रुपये। अच्छा, नहीं की। हाँ। 25। ना है बहुत। हाँ, 25 है, 25 है। 25 में चले, चले। हाँ, हाँ। ला, कई किलो, 2 किलो? तो 5 किलो, 5 किलो। अरे, नहीं। क्यों रे? हाँ। इतना रखते हैं, इतना, इतना। पियजिया तीही हो ना, पियजिया तीही हो। अरे, पियजिया हमें बरस क्या हुआ? कुछ हो ही जाए ना। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। जरा तो ही ना। कहाँ? बाबूजी लिया जाते हैं। जा, हम जाते बेचे। हाँ? पहले हम जाते लखतरा पे, हम अरे, सब भाई दोनों जगह चला, का आरी पारी चला, चला। हाँ, सब कोई चला। चला, चला, चला। बाबूजी? हाँ, हाँ। वैसे, वैसे। हाँ, अच्छा, ठीक है, ठीक है। नहीं, वैसे नहीं। पहले चला तो बताओ। हाँ, हाँ, हाँ। नहीं, 10 रुपये। अरे, ठीक है, 10 रुपये, 20 रुपये जोन लेबा तो तवन दे, पहले आवे हम। चुम्मा लेई है, चुम्मा लेई है। और ना, ना। तहिन, तारे, तहिन, तहिन। चलते हैं, चलते हैं, हमका पहले दो, हमका पहले दो। अरे, मैं अग्गा अपनो, अग्गा अपनो कूदा ना, कूदे, ठीक है, क्या मुँह बना बाटा ये? कितनी बार समझाए? खराब होता है, लेकिन तू गत्ता ही पड़ा, कम पड़ा है रे। हाँ? क्यों रे? ये पड़े था। हाँ? जब तहिन तो कहे, सारे 25 में ले ले। ससुर के अपना, अपना, अपना। मुँह बना बाटा। भैया लड़ाई जिन करत, चला, चला, मार जौन बची है, पहले बेचा हो गया। आवा था नहीं के, मारे में टमाटर खींच के ना। क्यों रे?